बड़का दादा, बड़का दादा हुआ, अब निकरबो घरा मइसी हुआ कि नाही? का हुए हुआ, गुहार मचाए हौ? अरे बड़का दादा, जल्दी चलो हुआ, 15-20 ठौरा देखे हैं रिश्तवा, और जल्दी से चलो, अब बहुत जन के फोन आए भए, और जाए सबका रिश्ता तय करावे। अरे चल ध्यान हो, तनिका कहें खाई लेई। अरे जब कहें तई वई होई जाई तब खाई पिए रहबे ना करी कुछ, तो तनी हम कहें दुई कवर खाई ले, पेटवा उचिया आवे तब तो बोलिया नहीं करी हुआ। हाँ, हाँ, चलो बड़का दादा, तो बहुत देर होत है। चला, चला भैया, पूरे देर तक होत है। अरे मने ठीक ठाक बाई घर दुआरवा जहाँ लेके चलत हो? तब बड़का दादा एकदम फन्या खा घर दुआर बना बाई। और का कहा जात बाई, लड़िका सौ सुअन बाई, लाखों में एक लड़िका है बड़का दादा। जितना मनई बियाह कराया है, आज उनके बिटिया राज करत हईन। हाँ भैया, तो और का चाहबे करी। चलो जल्दी से, देखे न त हमार भैंसा तुराई गई रही आज, ताले में कूद गई, तब गेन ओका निकाल लेके आन, मार ठर्री के मरी गेन है पनिया में यहाँ। हाँ ठीक बा बड़का दादा, चलो। हाँ, तो वही कहन भैया, अरे बिटिया जन हुए जाए तहाँ खाए पिए ठिकाना तो रहे ना, तन मरा इनका भगवती खाए, वह दिन दारू पी के आवे तो मारे मुरे, चीज जेवर बेचे, तो यह मेर बियाह नाहीं करे खा बच्चा हमार। अरे ना बड़का दादा, जवन घर बना है तुसे बताइत बा कि पूरे एरिया में हमें ना बना हुई। हाँ भैया, तो वही कहा। उजवई चढ़ी चढ़ी मैया निहारे, मोतीगंज निहारे की दूर रे, वही मोतीगंज बेटा बियाह न जइहैं, दूधा बिना वठे कुम्हिलाए। या सुनत हउआ? अरे जमुना में किशोरी कहिन हा, बर देखवा वाला आवे कहिया, तवन नाई लइके आए अबहीं तक के। या जुन भरा भैया हम बनायन नाई खाना, तो जब बनाई लिया भाई तो कुछ बची ना, दोबारा बनावे कहिया। हाँ, या जुन भर भूख के मारा मार बा नास कटे, वही बर देखवा लइके ना आया है। नाही हो सार, कहिस रहा लावे कहिया, अबहीं तक बिलगान नाय बा, देखात नाय है इधरिया कहूँ। अरे तो मने आई है आज किरवजनी है, तो आज उपास वाले परी। नाही, नाही, आई है, आई है, कहीं ना आज किशोरी की आज एक मुर्गा फंसाए लेके आइबे, चाहे जवन हुआई। आ वो कहाँ है, छेदीलाल कहाँ है? अरे वही घर में कहूँ ताश खेले गा रहा, लावा है, 50 रुपया लावा है जीत के, तो कहिस रहा अम्मा हो जाई दाल ले आई, तो हम कहेन भैया दाल लेके नहीं आओ, जा बिस्कुट ले आओ, पनिया दिए कहाँ बार देखवावन कहीं है। ऊ सार जीत के ना आवा भाई, हमरा वही जबिया में से निकारिस होई। कल हम नरेगवा मा कमवा कई के आन नहा पायन नहा। वो छेदीलाल, छेदीलाल हो, हियाँ आवता भैया। का हो पप्पा, कहाँ हो? देखा ना है, चश्मा रखिया ना, वहीं पसवा खेलत रहे न। वो हमार बच्चा, जा चश्मा वाला लगाई लिया, जानियो कि जौन ये आवे बर दिखाता तो ऐसे सटुआवे ना बाझे आवे। झट से नहीं उनका तुरंत पैलगी करो, कहा ज्यादा पाए लागी। और का कहा जाता, जब हम बलैबा तब घर में मैसी निकले अंदर से जावे, जा चश्मा लगाई लिया आपन। कहा, 50 रुपया निकाले मेरे जेबिया में से पैंटवा टांगा रहवा दे। नहीं पप्पा, जीत लेके आए ना तसवा में से। अच्छा ठीक है, जाओ, जा बिस्कुट पानी ले आए, अब जब गोहराइबे बार देखो आई है तब। ठीक है पप्पा, लेकिन तब ये लगनिया मपसी पक्का कह दी हो। हर साल तू ही कैंसिल करत हो, नीक मिल जात है रिश्ता तो तू कैंसिल कर दिया था दहेज खाती। हाँ, हमरा बच्चों का बियाह गमन करो जाने, तो हरन जाति कैंसिल हुआ था हर चक्कर। हाँ, हाँ, ठीक है भैया, अब से लौटे ना दिया हम बर देखवान कहीं हाँ। ठीक है। अरे झिनकन दादा, घर आई ना हुआ? हे लागत है आइ गे हुआ। हाँ, आइ गे हुआ जानो। आवा भैया, यहीं आवा, बैठा, यहाँ देख खटिया पइहा। अरे आ भैया, कसियरिया, आओ, बैठो, आओ। आवा हुआ दादा, बैठो यहीं खटिया पइहा। हे किशोरी, ई चुतरवा मेरे पौआ गड़त बाई, ढंग के बैठे से ठौर नाय बाई इनके खिया। लाए हो हमें बियाह देखावे, फंसावे लाए हो सार हमें तू। आया दादा, रुका, हम कुर्सी मंगवाए थे तुम्हारी खत्ती। अब यहाँ से नीक बिहावा पइबो ना तू। का हो किशोरी, खुसुर फुसुर करे हवा, आय? तनी जुअरा बतवा त हमहू सुनी। अरे कुछ नाय। अरे भैया, तनी इनका खत्ती कुर्सी मंगवा देते हो। हाँ, हाँ, मंगवा दी था भैया। अरे हमरे खास है त हुआ, अब नाते रिश्तेदारी लाग जाई त का मंगवा दी थे। हे जा रे, कुर्सी लेके आ, बैठे है गबर गबर मुँह ताकत है तू। हाँ, हाँ, जाई थे, जाई थे भैया। देखत तो, देखत तो, इनके खेर मेहरारू के कवन इज्जत बाई। जब मेरे मुँह पे यहाँ बोलत है, तो हमरा बेटिवा का मेर बोली है। अरे दादा, जब तक मेहररुअन का कसमा ना चलाई है, तब तक मेहररुआ कसमा कहाँ से रही है, आय? अब देखो, कितना इज्जत करत हईन। अरे जब यही मेर परिवार नीक लागत है कि तनी मर्दे मर्दे असु का इज्जत करे। अबे तहार बिटिया तोरे दमादे का चार लात मारे तो तोहे नीक लागी? नाय, नाय भैया, उ तो सही है बाय। तब आके दान दहेज के बात करब। अब रुको काका, ढंग से बैठ वैठ जा, तब दान दहेज के बात हुए तनी। अरे बाप रे बाप, ई कमन कुर्सी हुए। अब चलो किशोरी, यही लागे चल दियो दादा, अब हमें बियाह ना करे क है घरे। अरे बैठबो दादा, यही में रिश्ता तुहें मिली ना, जौन जमाना चलत बाय। ले आओ रे मोटकनी, पानी पत्ता ले आओ कुछ, कब से आया है, बैठा है सभे। अरे नहीं, नहीं भैया, रहे दे, पानी पत्ता कौनो जरूरत नहीं बाय, काम के बात करो, जवन करे क है, और आगे बात बढ़ाओ। अब दहेजवा वहेजवा कहित बाय, कतना लेबो अबो? अरे दहेज वहेज त कुछ ना लिया बाय, पहले बताओ बिटिया उटिया तहार का करती, काम नाई करती? अरे भैया, बिटिया हमार सौसुअन के है, बिटिया में हमारे केहू लिप ना लगाए पाई। हाँ, सिलाई, कढ़ाई, बुनाई, चौका, बर्तन और बीनब, सीनब, कुल चीज जानत है हमार बिटिया। हमरे बिटिया में कौनो यस गुण नाय बा कि ना हुए। कि ना, किशोरी से पूछ लिया भैया, किशोरी तो रुआ देखते भालत हैं। हाँ, हाँ, दादा, बहुत नीक बिटिया बाय, सौसुअन के बिटिया बाय, लाखा में एक ठू बाय बिटिया इनके। किनलिक, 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 किनलिक। सारे ना जाने का दिन भर फोन करा करते हैं। हेलो, हेलो, हाँ भैया, का दिक्कत है वो? हैं? बिटिया भाग गई का? तब दहेजवा चाँप के लेबा, तब बिटिया भाग न जाई? अरे भैया, तब पंडित बियाह करावे में बाझ रहा था कि राणा वही बात में बाझ रहा था? आए हुआ, रखा फोन भैया, हम दूसरे काम में से आयन है। का भाई हुआ किशोरी के बिटिया भाग गए? अरे कुछ ना दादा, तू काम के बात करो। अच्छा भैया, तो तहार लड़कवा का करत है? पढ़ाई लिखाई कुछ? अब भैया पढ़ाई लिखाई का बताई, अब शुरू ऐसे नहीं लड़का रहे तो पढ़े जाए मने ना कहा इनके। तो हमहू कहन चलो हटाओ, लड़का है, खेले खाए के उम्र है तो खेले खाए। तनिका बड़ा भया तब थोड़े खेती पाती काम संभारे लागे, तब भी ना पढ़े लिखे मन कहिस। तो हम क्या रहाई दे ससुया कहिया क्या पढ़े लिख के राजा भया है। अरे पढ़े लिखे कवन फायदा? अरे भैया, आधार कार्ड बनवावे जाओ तब अंगूठा लगाओ, गल्ला लिए जाओ बुजरी कहिया 10 किलो तब अंगूठा लगाओ। और का कहा जाता भैया, कहूँ अरे कहूँ बस कागज पत्र में यहाँ लिखे के होए, तब अंगूठा लगाओ। खेत बारी के हम नाव करे के होए, तब अंगूठा लगाओ। जब ससुया का हम कहन, जब अंगूठवे लगावे के कुल जगह ही भैया, तब पढ़े लिखे कवन फायदा? त हम कहन भैया, तुहू ना पढ़ो लिखो। अब दिल्ली बम्बई के लई गए रहा, इनके नाना लई गए रहा दिल्ली कमुआ में। त हम कहन भैया, हमरे जब अबहिन से 400-500 रुपया कमाए लावत है, घर हिन बैठ के ताश खेल के, पत्ता खेल के, खेले में ओकर बहुत जीव लागत रहा। त हम कहन गया कवन फायदा जब रोजाना कई लावत हैं, तब अच्छा खासा घर दुआर बनवाए हन भैया। अब और का चाही? मनई का तीन चीज की जरूरत होत है, रोटी, कपड़ा, मकान। दुई जन के रोटी इकट्ठा कई लीत है 2 दिन में मिल के, और दुई जोड़ कपड़ा रखे हैं, वह देखो पैंटा फैलायन है ना बही। अब भगवान का दिया हुआ भैया दौलत है, शोहरत है, और क्या चाही? हाँ भैया बताओ, गलत कही तो कहा भैया किशोरी, क्या फायदा काम करे से, अंते जाए से? अपने घरे रहो आराम से, निर्दुंदे खाओ, निर्दुंदे रहो। जाओ हो गिलासवा में पनिया ले आवो हो, हैं? खड़ी मुँहे ताकत हो कब से। अरे गिलासवा नाई है, एक ठो रहा भैंसिया लतवा रखिस फूटी गवा, त केम्मा लेके आई, बाल्टी में भर लाई चुरुआ से पियाई दे पनिया सबका। हाँ, हाँ, जा तू बिस्कुटवा लेके आओ, अपन आई हुए सबे, कौनो दिक्कत के बात नाई है। बिस्कुटवा नाई है, 6 महीना का रखा रहा, घुनाई गवा रहा, त हीरा लाल तोहरे खाई लिहा है। बाप रे बाप, एकरे ससुरे का खाए ठिकाना नाई है, ई केसरिया कहाँ लाई बछाई दिया हम्मे। अरे बड़के दादा, ये हमरे बियाह पइबो ना कहूँ। हाँ, हाँ, वो तो हइये है, सार नहीं के बझाई दिया था। अब देखा भैया, एक पतोहा गई हमारे घरे कमर में बिलान बाय। अब ये जन के रहा बनवत, त वह आए एक बर्तन मांगे, और ये हमरे मटका उठाई के पूरा बक्सवा थमा दिया। इतना गिलास, इतना कटोरी रखे रहे कि जौने जवाब नाई। ससुरे के यहाँ दूसरे खाम दिया त है, और आज हमरे नहैया ना बर देखो आए है, बताओ हाल। अब रहाई दियो, कोनो जरूरी ना है, कोनो खास नात बात आवे भैया, तो जरूर तो लागत है। हाँ, कोनो खास अइहे तब मांग लेबै। आ ससुरे का जाइत है मांगे के, तो रोज हमार बक्सवा दे दियो, कहते आन निकाल देब, आन निकाल देब। तब मोटका हमरे कहती मगही ना जाओ। अरे भैया, तो लड़कवा का तो बलाए दो, देख लिए कौन मेर है। वाह भैया हीरा लाल, कहाँ हो? आओ जल्दी, बहिरवा निकरो। भैया, 1 लाख में एक लड़का है हमार, जानो सौसमन के लड़का बा, ये हमें लड़का कहूँ पइबो ना। दादा पावे लागी का हाल चाल और? बाप रे बाप, तोहार लड़कवा तोहरे में पैलगी करत है हुआ। अरे ससुर मारे बिलवाए दिहो, तुहे इतना दिया तक के समझाए ना कि चश्मा लगाए के राख्यो, चश्मा फोड़ डारे सार, का तोका हैजा पकड़ लिहे? का बात बा भैया, आंधर मांधर बा का तोहार लड़कवा? इनसे ससुर से कहे ना आई है, त वहीं बैठी हैं, तो उन्हें पैलगी कइ लिहो। मरि गए इनका हैजा पकड़े भगवती खा इन है, आए हमरे करे लागे। तुहिन तो कहा था बप्पा, ये तो खटिया बैठे बिचवा में, ये तो पैलगिया कइ लिहो उनके। अरे बाप हो, हे किशोरी लाल, तू हमें कहाँ बझाइ दिया भाई? अरे भैया, अपने बिटिया के हमें जहन्नम पहुँचावे के का हुआ है? अरे दादा, अरे रुको, पहिले बात बात कही तो करबाओ, तू तुरंत उबियाइ जाता हो। तब भैया, ये का बात बा, तोहार लड़कवा देखत ओखत नाई बा का? अरे नाही भैया, देखत ओखत है, ई बचपन से अपने बाप वल्लत रहा, तब इनके बाबा बीड़ी बहुत पियत रहे, तब बीड़िया बहाए बा चिनगरिया अखिया में पड़ गया, तो यक्का अखिया फूट बाय। अउ लड़िका हमार यक आँखी सबका देखत है, कौनो यक लिब लगाए भरे नाहीं हमारे लड़का मइहाँ, यक आँखी से देखत बा लड़का हमार। हाँ, सौ सौ लड़िका बाय भैया, ये में लड़का पइबो ना कहूँ। हे बप्पा, केतना देर लागी बर देखावन कहिया? उनका झिनकन का लड़का अपन कपड़वा मांगे नहीं, कहे नहीं कि लेके आ तो तोहार बर देखावे आ जाइए, तकर बाद दिन तुहे देख ले तो लइहो कपड़वा दे जाए हमार। अरे ससुर नहीं कई, शांत रह, 2 मिनट दान दहेज के बात होइ जाए दे, मरा जात हौ। अब तो किशोरी लाल भैया हम बिल्कुल ना करब बियाह। अरे बाबा रुको, दान दहेजवा तो बतिया होइ जाए दियो। तब भैया दहेजवा का लेबो? देखो भैया, हम दहेज के सख्त खिलाफ हन। अब हम्मे जान लियो काव काव दे दिहो, हम्मे भैया कुछ नहीं चाहिए, हम तो गलत कह दिहन। अब इनके महतारी का दूध पियउआ अंगूठी दे दिहो। इनके काका कहिया साइकिल चलवउनी, मोटरसाइकिल दे दे दुई सलेंसर का। अउ का कहा जात बाई, हमरे लड़का कहिया अंगूठी, जंजीर, सीकड़ अउ चौपहिया एक ठो दे दिहो बस, और कुछ ना दियो। और तो अपने बिटिया कुल दियाबे करबो, ई ridge fridge, cooler, washing machine, हेन तेन, एमा मसी तो एको कटई नहीं चाहिए भैया। भगवान के दिया हमरे खिया दौलत है, सहूरत है, कुल चीज है भैया, कोनो चीज की कमी नहीं है। अब हम्मे का दे दियो, मारो हिलवाई हमें एक ठो पड़िया दे दियो, और का भैंस वहव ना दियो, रहा दियो। अरे बाप रे बाप, छपरम कराहिन नाई बाई। अब देखा तनी दहेज कतना टना टन मांगत हैं। अरे भैया, तब बभना ना हुआ, सरवरिया हुआ माई। हाँ, पप्पा, वही हो। थार, थार गइया जवन चला है, वही मांग्यो। हाँ, और ना लिहो कुछ। एक काम करो किशोरी भैया, अब चल दियो हियाँ से नी। अब हमारी एक छिन ना रुके एक बार हियाँ। चलो, चलो भैया, तब किशोरी भैया हमार मार मरौझा होइ जाए, बता दी थे। हाँ, जौना जगह लाइक हमें पाट दियो कि हमारे बिटिया की जिंदगी नरक करे बाय का, खाए ठिकाना नाई बाय, कपड़ा दूसरे के मांग लेके आए हैं पहिन के, अब खटिया कुर्सी टूट बाय, कहूँ बैठे ठौर नाई बाय, कहाँ ले हमारे बिटिया का राख ले हैं? किशोरी भैया, बियाह ले तो ठीक ठाक ले, दलिद्दर का लइका ना आयो, सारे इनका दिया का पूंजी ना रहा, चल देते हैं बिटिया के बियाह करे। भाग सार हियाँ से, भाग। अच्छा चल दे किशोरी भैया, चल दियो। दादा कुर्सी घोला ही, खटिया घोला हा, कुल चीज इनका खाए ठिकाना नाई बाय, मांगत है थार। अब दूध पियउआ अंगूठी, मारो हिलवाई भैंस, चौपहिया मांगत है दादा, बतावल ई हाल छपरम कराही नाई बाय इनके दहिजरी पूत के। चलो दादा का करबो, चलो दूसर देखाई। लियो ले हाल, अब सौना तू खसवाई देहो बियाह। बप्पा, आपसी लगनिया खाली चली जाई। अरे कौनो ना बात बाई बच्चा, दूसर जने आई हैं।